कहो कलुआ के अम्मा, मान ल तू त अब तो 9 महीना ऐसे टांग फैलाए खटिया पे पड़ी रहबू। हमके ई नाय समझ में आवत बाटे, अब 9 महीना घरे के कमवा धमवा के करे? काहे, तू का करबा? तू कतौ जात बाटा का? अरे नाही नाही, अरे मान ल ई सब तो हम घरे ओरे के काम तो कइ लेब, लेकिन तनिक हमार मुसीबत समझे के कोशिश करा। अरे पहली बात तो गोरू बछरू वाला काम धाम, और दूसरा बात ई घरे के चौका बेलना वाला काम, खाना पकावा, बर्तन माजा, ई सब काम, और ऊपर से तहार देखभाल तनिक करे के पड़ जाए हमके। बहुत ज्यादा हमरे ऊपर प्रेशर पड़ जाए, का का करब हम? अरे तब तू का कहै चाहत बाटा? सीधा सीधा बोला, ज्यादा घुमावा फिरावा जिन। अरे हम तो ई कहत रहे कि जैसे मान ल अगर तोहरे हम छोटकी बहनिया के लेते आई त का तोहे कोनो दिक्कत बाटे? अगर उ आई जाए तो जान ले कि बहुत सहारा बन जाए तोहार। अरे घर दुआर के काम धंधा देख ले, खाना पीना कुल बनाई ले और तहारो देखभाल कइ ले वही में, और हम तनी के फ्री होइ जाबे। या देखा, फ्री रहे के सोचत बाटन। ऐसे लगत बाटे कि अबे कुंवारा बाटा जौन फ्री रहे के सोचत बाटा। दू दू लड़का के बाप बने वाला है, तनिको मेहनतो भी न करबा तू। दू लड़का के बाप बने वाला बाटा, अब इतना तो मुसीबत में तोहे करहिन के पड़े। अरे नाही नाही, अरे ऐसन कोनो बात नाही है। अरे मेहनत तो हम करबे करब, के तोहसे कहस कि हम मेहनत न करब? अरे हम ऐसे फ्री होई के हमेशा थोड़ी न घूमब। अरे जब दू दू लड़का होइ जइहैं, हम चाहे जैसे उन्हन के जियाउब खियाउब तो हमरे जिम्मेदारी है। अरे हम मजूरी धतूरी चाहे जैसन कइ के उनके लोग के हम बढ़िया बढ़िया पहिनाउब खियाउब, केहू से कम थोड़ी न रहिहैं हमार लड़कन। अरे पापा। अरे हाँ कलुआ, बोल का बात है? अरे कहाँ जाए के तैयारी होत है बड़के बप्पा तुहार? अरे कुछ मत पूछ कलुआ, अरे तोरे ननियौरे जात बाटी, तोरे मौसी के लिया के आवे। अरे पापा, हमके एक बात ई समझ में नाही आवत है, अबे नाही होली है, नाही दिवाली है, त्योहार के कोनो सीजनो भी नाही है, तो फिर काहे जात बाटा मौसी के लिया के आवे? अरे कलुआ, तोसे हम का बताई, अरे तोरे एक भैया और आवे वाला बाटे, इही कोथा में हम जात बाटी तोरे मौसी के लियावे। अरे कम से कम उन घरा आ जइहैं तो घर के खाना पीना और काम धंधा उन्हीं देख लइहैं। भैया? केकर, केकर भैया आवे वाला बा? अरे पागल भैया, अरे तोरे मम्मी के एक भैया और जन्मे वाला बाटे न, इही कोथा में जात बाटी। अरे त बड़के बप्पा ठीक बा, ठीक बा। अरे जा तुरंते मौसी के लिया के आवा। अरे देखा शुभ काम में देरी मत करा। अरे कहाँ जात बाटा का तू? अरे हाँ कलुआ के अम्मा, जात बाटी। अरे जात बाटी, अबे सुबेरहा के टाइम बाटे, धूप ऊप ज्यादा नाय भवा बाटे, सोचत बाटी जाए जूड़ेन में लिया के चला आई उनके हम। अरे हम ई कहत बाटी, जात तो बाटा बड़े खुशी खुशी में लिया के आवे, लेकिन हमके ई बतावा, अगर तू ओके अपने घरे लिया के आउबा, तोहरे पास खर्चा बाटे ओके देबी ना? अरे कलुआ के अम्मा, तू टेंशन काहे के लेत बाटू? अरे ई बतावा तू, हमरे पास एतनो पैसा कौड़ी नाय बा उनके देबी ना? अरे हम कहत बाटी, पहले उनकरे आवे दा, काम क्रिया जब पूरा के पूरा निपट जाए, जब उन घरे अपने जाए लगिहैं, तो पाँच छह जोड़ी बढ़िया से सूट सलवार उनके हम सिलाए के दे देब, ओकरा तू टेंशन मत लू। हाँ तो ठीक बाटे, जा, जाके लिया ला। चलो भैया, साली के घर। के खिचड़ी बनाए देहे बाटे, पानी से ज्यादा तो एमन नमक डाला बाटे, जे खाए ले उ तो जिंदे मर जाए। ब्लड प्रेशर जेकर हाई न रहे, ई खाए के बाद पक्का बहाई होइ जाए। अरे का भा तोहे, खिचड़ी बना बा चुम्मार से खाए नाही पावत बाटा का तू? टर टर सुबेरहे सुबेरहे लगाए बाटा मेढक के नैया। अरे पगलाए वगलाए तो नाय गई बाटू तू? अरे ई खिचड़ी में नून एतना झोंका बाटे, ऐसे खाए ले जाब हम? एतना कड़ा नून बाटे, ला तुहिन खाए के देखावा। अरे देखा, हमके आँख न देखावा, हम आज खिचड़ी थोड़ी ना बनाए, आज तो तोहार लली बनाए बाटे। का रे लली, ते हमके ई बताव, ऐसे खाना पीना बनाए जात है? ऐसे ते सहूर पाती ते सीखबे? कल के मान ले तोर शादी बियाह होइ जाए, दूसरे के घरे जाबे, ऐसे हर सब्जी में नमक तेज कइ देबे, हर चीज ऐसे उल्टा सीधा बनौबे तैं? अरे तनिक सहूर पाती सीख ले। अरे पापा, हम तो सिर्फ खिचड़ी बनाए हैं, नमक उमक तो मम्मी डाले हैं। अरे चुप रहो रे, चुप चुप। अरे अबहीं के काहे तू उधर मुँह ना कैलू, इधर करा। बुढ़ापे दैया में हम सोची थे तोहरे ऊपर का हाथ उठाई, लेकिन जौन चीज हमार खाए के मन रहत है, पूरा के पूरा तू सत्यानाश कर देतू। अरे मम्मी, एक बात हम कही तोसे। हाँ हाँ, कह ले, कह ले, अपने पापा के सामने कह ले जौन कहा के बाटे, ताकि कुछ हमार बुराई कह दे, तोर पापा हमरे ऊपर सनकई। अरे नाही मम्मी, अरे वो पापा के मतलब के बात नाही है कोनो। अरे तब ठीक है, ठीक है, कोनो दिक्कत नाही है। कहो, का बात है? घरे में रहत रहत न हम एकदम से उबियाए गई बाटी, अब हमके घर में अच्छा नाही लगत है। अरे त तोहार का मतलब बाटे? अरे घरहिन रहे के पड़ी ना तोहे, का तोहे हम नैनीताल लिया चली का घुमावे, उबियाए गई बाटू ते? अरे नाही मम्मी, हमके नैनीताल नाही जाए के बाटे। अरे हम सोचत रहन कि कुछ दिन जीजा किहाँ जाए के रह ली। अरे ये पागल, अब तै छोटी ना रह गई बाटे जौन हमेशा जब देखा तब जीजा के घरे जाबे। अब तै बड़ी होइ गया है, चुप मार से अपने घरे दुआरे रहो यहीं। अरे त पापा, केउ बड़ा होइ जात का जीजा के घर नाही जात का? ऐसन बात करत बाटा तू। एक बार हम जौन कह दिहे तौन कह दिहे, ज्यादा अपन जुबान टपर टपर चलावा ना, हम बताइ देत बाटी। जीजा के घर ना जाए के बा तो ना जाए के बा। छोट के लड़िका लगी बाटिन, जीजा के घर जइहैं। अरे मम्मी, हम जाब, हम जाब, हम जीजा के घरे जाब तो जाब हम। हाँ, हाँ। अरे तो चली जाओ, चली जाओ, एमे रोवे वाली का बात बाटे? लेकिन देखा भाई, हम ऐसे न पठाउब। कबहूँ जब तोहार जीजा अइहैं, जब तोहें लिया के जइहैं तो चली जाओ। अरे काहे रोवत हो साली जी? अरे देखा, हम आ गए तोहें लिया के जाए। अरे ससुर जी को राम राम, सासू जी को नमस्ते। अरे नमस्ते लला, नमस्ते। अरे कैसे आ गया बिना बताए? बतावा, घरे से तू निकला है, एको बार फोनो ओन कइके नाही बताया, और हमरे बिटियो नाही बतास एको बार लगाए के कि तोहार दामाद जी जात बाटेन। अरे नाही सासू माँ, हम तो फोन लगाए रहे। अरे तोहारी लली उठाए तो रही। अच्छा, तबे तो इनकर हम बात नाही समझ पाएन। आज ई तबे कतौ जात नाही बाटे। हमसे कहेस कि हम जीजा के घर जाब, हम मना कइ दिहन, तबे फलल फलल आंसू बहाए के रोते रही। अरे ढोकर, तू आपन मुंह बंद कइके रखा, हम बता देत बाटी, केहू के मान मर्यादा नाही देखत बाटे। अच्छा भवा, तोरे खिचड़ी में आज नमक तेज होइ गवा। बतावा, कब्बे से दामाद जी खड़ा बाटेन, ई नाई कहत बाटे कि उठ जाए, उनके बैठा दी, खिचड़ी लेके बैठा बाटे। अरे चिल्ला मत यार, अरे उठ जात बाटे, अरे लल्ला उठ गए हम। अरे लला दामाद जी, बैठा आइके। अरे हमके बतावा, कैसे आया है तू? अरे सासू माँ, हम तोहसे कैसे बताई, बतिया बतावे में हमके बहुत शर्म लगत है। अरे बताए दियो, बताए दियो जीजा जी, एमन कौन सा शर्म वाली बात है? एकरे मतलब लीली, तोहे पूरी की पूरी बात पता है, तू ही बताए दे का बात है। अरे मम्मी, दीदी का एक लड़का और होने वाला है, यही के ओथा में जीजा हमके आए बाटन लिया के जाए। अरे अरे, ई बात सही है? अरे हाँ सासू माँ, यही के ओथा म तो हम आए बाटे इनके लिया के जाए। अरे कम से कम इन घरे रहिहैं तो अपने बहिनी के तनिक देखभाल करिहैं, हम तनिक गोरू बछड़ू और घरे ओरे वाला काम धंधा देख लेबै। वैसे भी घर पे इतना काम रहत है, अकेले हमसे पूरा के पूरा काम हो नाही पावत। इन रहिहैं तो कम से कम कुछ हाथ बटाए लेइहैं हमार। एक बात कही भैया, तू दमाद उमाद कुछो नाय बाटा, तू एक हमरे जिए का आफत बाटा, आफत। अरे काहे ससुर जी, काहे? अरे ऐसन बात काहे बोलत हो? अबे तो तोहें बहुत अच्छा लगत है ना, सब लइका लइका होत बाटेन। ई जान ले कि ये 5-10 साल रुक जा, जब तोहार टांग पकड़ पकड़ कुल खींचिहैं ना, तब तोहें पता चले। महंगाई तो देखत नाय बाटा कि महंगाई कौने तरीके से बढ़त बाटे, कुल लड़का लड़का होवाए चला जात बाटे, खियाए लेबा उन्हन के? अरे ससुर जी, ओकर टेंशन नाही लो। अरे हमार नाम है बनवारी, अरे हम मजूरी धतूरी कई के उन्हन के खिया जियाए लेब, ओकर टेंशन नाही लो। अरे तू आपन मुंह बंद कइके रखबा कि नाही? हाँ ला भैया, हम तो आपन मुंह बंद कइ देत बाटी। अरे दामाद जी, बस यहीं रुका रहा तू, हमहू जाई तनिक खाना पीना के इंतजार कइ दी। अब तब तक ई लली जाए तनिक अपन नहाए धोए के कपड़ा उपड़ा पहन के झोला झंडी लेके यहू तैयार होइ जाए। अरे ठीक है सासू माँ, आप लोग जाइए, हम बैठे हैं यहीं पे।